नमस्कार भैया। अरे, इहै प्रचारवा के ताईं राजू निकरा ही हो घरा से। घरा बहुत देर होइ गया राजू, यही मेहरारू चक्कर में। भाई, नवा नवा प्रधानी लड़त हई हो। हमहू नवा हई, और ई हमार चैनलो हो भैया नवा बाय। तो सबसे पहिले भैया लोग, सब जने ललकी बटन दबाए के ई चैनल का भाई सब्सक्राइब कर दिया जा। हाँ, जब ई ललकी बटन दबउब्या तो करिया होइ जाए, तो जान ल्या होइ गया काम। ओकरे बाद घंटी दबाए द्या, काहे भाई घंटी बहुत जरूरी बा दबाओ। ओसे सब वीडियो जब हम डालब तो तोहरे सबका पता चल जाए। और वीडियो में आगे बढ़े से पहले भैया, सब जने वीडियो को लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जा। अरे भाई, हमरो सपोर्ट करा जा, तोहरे सब कुछ प्यार दुलार दिया राजू, बहुत मेहनत लागत हो वीडियो बनावे में। का बताई भाई, एक तो मेहरारू जाती वैसे देर होइ गए घरे से निकरे, और अभी साइकिलिया ससुर धोखा दे दिया दिया। अबहीं 10 मिनट नहीं भवा घर से निकरे, लेकिन ससुर सात आठ टाइम होइ गए कि चैन फेंक दीस। ससुर दौड़ दौड़ अब चैन चढ़ाई कि का करी जाने भाई। अबहीं परसइये एका लइ गए मिस्त्री के पास, हम कहने के बढ़िया से डेंटिंग पेंटिंग कर दे, और बढ़िया से एका चैन वैन जौन है थोड़ा ढीला बा, एका चैन वैन कस दे। लेकिन सार सही से कसिस नाय। देखा था भाई, दौड़ दौड़ सार चैन उतर जाता है। और सार पैसा लिहिस पूरा 7 रुपया, जाने भैया, वोमा नहीं ससुर कि 2-4 रुपया कम कर दिए। प्रधनिया जीते द्या, तब इनका ससुर बताउब मिस्त्री होगा। प्रधान बन जा, तो इनका सरऊ का 420 केस लगाए और जेल में बंद करवा देब। दुकान सुकान सरऊ तुरवा फुरवा के हटाए देब। हाँ सरऊ, जनता के चूतिया बनाए पैसा लूटत है सरऊ। भैया चली हो, कुल झुन्नी लाल के दुकान कब से बैठा हुई है। बैठा का हुई है भाई, कुल सारा यहाँ है, सारा पेलत हुई है चाय समोसा नमकीन अगड़म 22, जानत है? जनता है कुल की बनवारी बुक के है दुकान। चली भाई, थोड़ी तेजी। आइ गया हो बनवारी बेटवा। राजू बहुत देर कइ दिया हो, और कस हाँफत आवता हो? का बताई हो छेदी काका, ई साइकिलिया लागत बा अब हमें ससुर भूसा कोठरी में फेंक देवे करे। आज कनी खान निकल जाए, बिहान से मार्शल वार्शल भाई बुके करे के बा। ई साइकिल फाइकिल से थोड़ा प्रचार करब। ई सार पैडिल मारत मारत साइकिल के एकदम जान ले गति हो गई हमारा। आज कौनो खान निकल जाए, जाने हो, बिहान से बोलेरो बुकाया है, फिर वही प्रचार सचार करे चला जाए। अरे, कुछ भाव बढ़े चाहिए कि वैसे? कहो भैया, राजू चार चक्का रहे तो कुछ अलगे फर्क पड़े कि नहीं? हाँ, गाँव निकले तो गाँव में नहीं देखे तो कहे, हाँ, देखा, बनवारी देखा, चार चक्का से आए हम प्रचार करे। हाँ, तो भाव बढ़े भाई, उसे इम्प्रेशन बढ़त राजू, चार चक्का रहे भाई, दबदबा बने आपन कि हुआ वैसे। अच्छा, तोहरे सब कुछ चाय पानी किहा कि नहीं भाई? का कहे हो बनवारी? चाय और पानी? राजू, खाली छेदिन काका अकेले सात ब्रेड पकौड़ा, पाँच ठो चाय और तीन ठो समोसा, वो चना लगाए के पेल के बैठा है। अबहीं एक ठे और ब्रेड पकौड़ा मांगत रहे। हम कहन, "काका हो, फ्री के माल पाए ज्यादा ना मुंह फैलावा, नहीं तो हो जाए अपच। ए बुढ़ौती में फिर केहू साथ ना दे।" तब जाए के भाई साथ मार के बैठा है। कहो छेदी काका, ये लुटावन सही कहता है। कहो बुढ़ऊ, एतना कुल अकेले खाए गया हो? अरे तो जनते नहीं बनवारी भैया, हिनौखे 4 बजे से आए के जुटा है। मैं लागत बा दतुन कुल्ला कइ के घर से निकल आए हैं बस। सीधा झुन्नी लाल के दुकानी। सोचे हुए चली वहीं पेट पूजा होए। हाँ, बुढ़िया का बेकार बेकार बनावत, चल के पहली समोसा चाय। प्रधानी चलती नहीं है। कहो बुढ़ऊ, चला आया मुँह धोए के झुन्नी लाल के दुकानी पे। इतना राजू खाए कैसे लिहा तू हो? अरे बनवारी बेटवा, यस कौनो बात ना है। हाँ, झुन्नी लाल समोसा तनी सही बनाए हैं। हम एक ठी चीखेन तो हमें नीक लाग हो। और सब बतियात बतियात मा कई ठौर खाए गेन, पता ही नहीं चला हो। अरे, हम ही अकेले थोड़ो खाए हो बनवारी बेटवा। अरे, यही सब जौन बैठा हैं, सुखई, यादव, लुटावन, अपुतई, जब से आवा वहाँ है, तबही तो खात है। भाई, इन्हन तो सारा एकदम भट्ठा बैठा देता है हो। देखत हा भाई बुढ़वा का, सार सात ब्रेड पकौड़ा, पाँच ठवर चाय और तीन समोसा, वह छोले साथे, सार अकेले खाएगा हो। हमरे तो भाई विश्वास ही नहीं होता है कि सारे पचकहा तो पेट है, इतना कुल कैसे माएगा हो? भाई, अबकी के अस प्रधानी जान ला, हमने पूरे जिंदगी में कब्बो नहीं देखे रहेन। भाई, अबकी प्रधानी के रेट इतना बढ़ी गा कि का बताई। पहिले रहा तो 50,000 या लाख में पूरे गांव सारे के वोट खरीद लेते हैं। अब तो 5 लाख तो सार खाली दारू मुर्गा में खर्चा होइगा हो। क्या ले भाई, प्रधानी के पीछे खेती बाड़ी कुल बिक जात बे भाई। चला हो बनवारी, चला देखत हा कितना तेज घाम लागेला। तुहूँ राजू दोपहर एक तो निकरत है घर से प्रचार करे, राजू प्रधानी लड़त है, पता नहीं का। देखत हा विरोधी पार्टी वाले खूब सारे रात दिन एक कइ दियत है, चाहे डेरा डाल लेत है घरे घरे हो। आ तोहार राजू हियाँ राह गोरे के परत बा हमरे सबका कि चले आवे तो चली प्रचार करे। दावा। चला, चला, चला हो राजू, ज्यादा देर ना करत जा, चला निकरा जाए, मैं पूरा गाँव जाने टहरे के बा।